अबकी बार हमार नेबुआ के खेती खूब तेज भा बाटे। देखत हाथ गए कैसे लदा है झोरई, पूरा पका है पका। खूब बेचब, आज ग्राहक बुलाए ही, खूब बेचब, खूब पैसा कमाबे। अचारो बनवबे, अपने नैहरो पठौबे। खाद पानी का बराबर हम ध्यान रखी था अपने नेबुआ के पेड़े के, तब जाए केतना नेबुआ फरा बाटे। लेकिन हमरे गौना के मनइयन ना आँख फूटत रहत है, आँख नजरहा है, टोनहा है। भैया, 2 साल ना, काव बताई, नजरी कौने के नजर लग गए रहा ना, हमार नेबुआ 2 साल तक बिल्कुल फरबे न केस, एकदम परेशान होइ गए। हम ले आए के तब ओझा वैद नजर टोना झराए, तब जाए के हमार नेबुआ फरा बाटे। हमका अगर परेशानी है ना, तो यही गौना के मनइयन से चुप्पे चुप्पे तोड़ लेथेन। हाँ, लेकिन एक बात है, जेही के अगर हम पकड़ पाउब ना, धइ के टंगरिया चीर डाउब, यही नेबुआ के तरह खन के तोप देबई। जे ना ते पहुँचा रहे कि हे भौजी एक नेबुआ दे दे, हे भौजी दू नेबुआ दे दे। भौजी जना हियाँ गुरुद्वारा खोले हन, जेही ना ते एक नेबुआ फ्री में देहे रहे। हाँ, कहो इतना सेब पखेरे ही, इतना मेहनत के ही, तब जाए के इतना नेबुआ फरा है, ऐसे सस्ते में दे दे हम। हमरे गाँव में ऐसे चोर है ना, का बताए, अगर पेड़े तरे एक में हट जाई थे ना, जैसे लखत रहत हन, ताड़त रहत हन, कि मोटका बाटिन की न्याय तोड़ ले जात हन। ए मोटका भाभी। का वा मोटका भाभी दादा, का वा? अरे हम ई कहत रहे भौजी, एक ठे नेबुआ चाहत रहा है, पेट हमार बहुत पिरात रहा है, तो हम कहे चली भौजी कैम से नेबुआ एक ठे लेत आई। भगवती काटो, तबे तो कहे कि इतना खिलबिलाए के बोलत है, नेबुआ चाहे पेट पिरात है, बहि जाए तहार पेटवा। हे भगवान, बहि जाए पेटवा तहार, सबके नजर टोना लगावत है हमरे नेबुआ के पेड़े में। चला यहाँ जो नेबुआ मांगे, हम गुरुद्वारा खोले, एक नेबुआ न देबे का जान ला। हाँ, हट के चले जाए हमरे पेड़ तरे से। अरे, अरे भौजी, काहे इतना गरमात यहा? एक्के त नेबुआ मांगत ही भौजी, इतना फरा है, एक ठे दे देबू तो का हो जाए? भगवती काटो, न रहा तो चुप्पे चुप्पे तूर लेबा। और उस कहत है कि नेबुआ चाही। हियाँ आई, यहाँ ताड़ा है, भौजी बाटी की नहीं, जइया तूर ले। चले जाए, हम कहत ही। नहीं भाई, डंडा उठाओ ना, तो मारब जोर है, दू डंडा खींच के। अरे भौजी, अरे भौजी, जात ही, जात ही भौजी, मारा जिन भौजी। ए गौना का मनइया मंगता है, मंगता, भिखारी है। बतावा ला, भौजिन के देख पाए हैं, भौजी के नेबुआ फरा बाटे, चली मांग ले आई। पेट पिरात है, केहू के बवासीर भरे, केहू के पेचिस पड़त रहे। हम हियाँ ठेका ले है सब नेबुआ दे बरे। अरे हम खेती के है नेबुआ का, हम कमाई बरे, हाँ, तो हियाँ सब बरे। एक नेबुआ केहू न देबे, अजय आए मारब धक दू डंडा। का रे, ए मोटकी, के का तई इतना बिगड़ी है आज? का बताई अम्मा, यह गौना के मनइयन आवत है हमरे नेबुआ के तरह, एक एक दू दू ठे मांग के लेके चला जात हन, और न रहे अपना कुल तूर लेत हन। का बताई अम्मा, हम परेशान हो गई ही, जना हम गुरुद्वारा खोले ही, सब ठेका ले है नेबुआ दे बरे। कौन रहा दहिजरा के नाती आए रहा नेबुआ मांगे? हे अम्मा, का हम बताई, चाहे जे होई, हम एक नेबुआ देब नहीं एम्हे से। ई तो भतरा काटी आज खूब गुस्सान बाटे। हम तो कहे चली एक नेबुआ ले आई, नेबुआ के चटनी पीस लेई, वैसे हमार पेटो दर्द करत रहा, गर्मियो ज्यादा रहा, तो हम कहे पेटवा की जौन ठंडा हो जाए। तवन तो जौन है कि देखत है कितनी बिगड़ी बा, चलिए इसके बहकाए फुसलाए के एक आध दू नेबुआ ले लेई तो अच्छा हो जाए। बहुत सही करत है पतोह, बहुत सही करत है। कौनो भगवती काटे के नेबुआ देहे जिन, एका जान लेहे। ठीक बा, हमहू तोहरे साथे है। तई कहबे सारा दिन ही रखाउब, हम तई रखाउब, लेकिन नेबुआ केहू देहे जिन। नाही अम्मा, हम रखाए लेबै, तोहका रखावे जरूरत नाही है। बतावा अम्मा, का काम है? कैसे कही कि हमका दू ठे नेबुआ चाही? ई भतरा काटी बड़ा गरमान बाटे, बहुत जौन गुस्सान बाटे। चला होए चलते ही जौन फुसलाए बहकाए कहाए। बताई ना मोटकी, काल दुई मनई तोहरे नेबुआ के तरह आए रहन, जना हम बिगड़े हैं, दूर से देखे, हम कहे वहाँ केहू जाए जे नहीं, धर टंगरिया चीर देबे, तब जना लौट के गए ना। अरे अम्मा, तू कमवा बतावा, कमवा तोहार का है? हे पतोह, कैसे कही तोहसे कि हमका नेबुआ चाही, तोहरे बाबू रहन ना, तो हमका कभो मना नाय करत रहन, ओइसन दे दे बोलाए के। लेकिन पतोह का बताई बिटिया, हमार पेट यस पिरात बा ना, ए त गर्मियो ज्यादा पड़त बाटे, आ दू ठे नेबुआ चाहत रहा बिटिया। अरे आज के दे देबू ना तो बड़ी मेहरबानी होए तहार। यह देखा भतार काटो के, तबे तो हम कहे ये कैसे चली यहाँ हमरे पेड़े के तरे। बतावा ना, रोज हमरे पेड़े के तरे चली ही, हमार पेट पिरात है, करिहाँ पिरात बाटे, मूड़ पिरात बाटे। आ यही बहाने एक दू नेबू ले चली जाई। बतावा हम का करी? तो वही ने बुढ़ापा है, न तो तब बेइज्जती है। सही पूछा जाए, हमरे पेड़े के नजर टोना लगावत है और केहू ना है। ये यहाँ गाँव को ना नजर हटो ना, हाँ ही नहीं। भौजी, का सोचत है रे? आई दू नेबुआ दे देते बिटिया, जात है रे के जौन आए दवाई के, दवाई बनाउब दवाई। सो तो हम लेइत ना बिटिया, हमका नेबू के जरूरत नाहीं रहते। लेकिन का बताई बिटिया, हमका डॉक्टर बताए हैं कि एक दुइ दिन जौन नेबुआ के पानी पी ला, तो तहार पथरी गल के ठीक होइ जाए। ए अम्मा, ई नेबुआ जौन बा ना, ई अंदरवा अंदरवा किरौना पड़ गया है। अबहीं ग्राहक बुलाए है, तू चला घरा, हम तोड़वाई के ओकरे बाद हम तोरे घरे दूध पहुँचाई देबे, ठीक बाटे? ए बेटी, आई है, दे देले है, जाई का भा? अरे अम्मा, तू चला जौन बा तोरे घरे पहुँचे से पहिले हम नेबुआ पहुँचाई देबे, चला तू। भतार काटो, तोका हम जानत है, तू नेबुआ दे नाहीं चाहती हो हमका ना। चला ठीक है, भतार काटो, तोहार नेबुआ सरी जाए। ऐसन टोना लगाई देबे ना, नेबुआ के पेड़वे कुल बर जाए, राखी होइ जाए, झुराई जाए, ललाई जाए कुल। ठीक है बिटिया, हम जात ही। भतार काटो, कहो बतावा ला, पेट पिरात है, मूड़ पिरात है, दवाई बनाई है। आए रहे नेबुआ मांगे, जई ना तई यहाँ पेड़े तरे पहुँचा रहे। क्या बताई राम का कोप, हम तो खुद एकदम उबियाए जाइत हम। नाहका का हम नेबुआ के पेड़ लगाए हैं, इतना नेबुआ नाहका फरा हमरे के में। चली भैया लोग, जल्दी से खाना वाना खा ली, नहाए धोए के फिर आई नेबुआ के तरे। खाइ ले जा, खाइ ले जा, पारी पारा खाइ ले जा। अब इतने चारा बचा है, अब बेसी ज्यादा ना खियाओ, तोका सब खियाए खियाए ने हम मोटवाए गए ही। इतना खियावत है, इतना खियावत है ने, बतावा भैया, पतरे रह गई है, मोटात हबे ना ये ने। आ हम लखत है ये धन मोटाए, अरे के चर्बियाए, तब बेची, तब ज्यादा पैसा मिले। अब भैया इतना खियावत है, क्या बताए, जैसे जौन आए नजनी कथा के शरीर है धन का, कि चर्बिये ना चढ़त बाटे। अरे हे बनवारी भैया, हे बनवारी भैया। कावा रे चंठुआ, कावा कथा के चिल्लात है बनवारी, बनवारी? अरे काव बताई भैया, जवन मोटकी बा ना, ओकरे नेबुआ खूब फरा बाटे। गए एक ठे नेबुआ मांगे, तो राजू गरियाए के जवन आए भगाए देहेस हमका। हमका दू डंडा मरबो कहेस, बहुत धमकी देता है। ई बतावा, जब उ तोका दू डंडा मारेस त सारे हम का करी? हम का करी सारे? तू केहू के हम जाबा नेबुआ चोरी करबा, नेबुआ तोड़बा त का तहार पूजा करे उ? बनवारी भैया, ऐसी बात नाई न भैया, उ हमहू गरियाएस, तुहू गरियाएस, आ सबका गरियाएस, पूरा गौना भरे के। ओकर मोटकी केतनी मजाल, ओकर कुल नेबुआ तोड़ लेब। आज के आज यहीं लागे कुल नेबुआ तोड़ लेब। आ मोटकी कुछ न कइ पाए हमार। साले हम 20 साल का तजुर्बा है चोरी करे के हमार। जौन पैंट पहरे है ना, ये मोदी जी के आए। आ ये जौन कुर्ता पहने है ना, ये योगी जी के आए। सारे हम जब उनकर सबके सामान चुराए ले, ये मोटकी के नेबुआ का चीज है? अरे सुखवा, सुखवा, सुनत है रे, हियाँ आओ। आइ गए बनवारी भैया, आइ गए। कावा बनवारी भैया, बुलाया का हमका? सुन सुखवा, मोटकी के हम नेबुआ तोड़े चले के बा। आ यहीं लागे, और कुल नेबुआ तोड़ ले, बेटा जान ले। ठीक है बनवारी भैया, चला फिर यहीं लागे। कुल नेबुआ तोड़ के कुल बेच ले एक बाटे, एका जान ले। वो मोटकी कुछ सब गाँव वाले गरियाए बाटे, अब हम देखाउब गाँव वाले का करत हन। चला फिर बनवारी भैया। अरे बनवारी भैया, गजब के नेबुआ फरा बा, अब देर जिन करा, अबे केहू ना चल के तोड़ लेई। चल जल्दी चल, जल्दी चल, बोरे बोरा तोड़ ले कुल, देख कैसे पका बा, झोरे लदा बा। बनवारी भैया, चढ़ जाई पेड़वा पर, चढ़ जाई, तोड़ ले फटाफट। चल फिर चल, फटाफट चढ़ जा एकदम अंदर झाली में, तोड़ बैठ के खूब। चला एकदम ऊपरे चढ़ जाई, खूब नेबुआ फरा बा, बड़ा बड़ा है रे, एकदम रसीलादार रसीला। ले चले होए बाजारे में बेच के खूब पैसा कमाए होए। अब देर जिन करत जा, चला जा, चढ़ जा, जा। ए बनवारी भैया, कसम से नेबुआ बहुत बड़ा बड़ा बाटे, एकदम लाल लाल ललिया टेस्ट भा बाटे। तोड़ ला जल्दी जल्दी, मोटकी जहिया जान न पावे। चैलेंज केहे हिने मोटका, गरियाए रहिन, इन्हें तो कुल तोड़ ल्या। मोटकी के आवे से पहले कुल नेबुआ टूट जाए के चाहिए, का जान ले जाया, आ नाहीं सारे मारब गिराए के। मोटकी के आवे से पहले कुल नेबुआ टूट जाए के चाहिए, का जान ले जा, चोर गैंग का बदनामी न होए के चाहिए, बनवारी चोर गैंग। ए या, झट से कुल तोरे के, काहे घबरात है? सुखवा सारे लख जिन, जल्दी तोड़। अरे बनवारी भैया, तोरत ही, तोरत ही, जल्दी तोरे रहा, तोरे रहा। आवा जा हमार सखी हरन, या देखा हमार नेबुआ खूब फरा बा, आवा इहे देखावा जाए। ए जीजी, ई नेबुआ तोड़ावत हूँ का ग्राहक बोलवाए के? का कहत हूँ ललका, ग्राहक अबे बिहान ही, आज ना आए। ई के तोरे नेबुआ कहाँ बा, तीन मनई देखा बा? कवन है रे, कवन है रे, हमार नेबुआ तोड़त है तोहरा? नदी गाड़ू हरेन, कहो बतावा रत काव चली गए, हम घरे नहाए धोवे, ये हमार नेबुआ कुल तोड़ लेता है। चोट्टा नजनी कहाँ के। ए गाँव वाले दौड़ो, चोर, चोर, चोर। ए ललकी, आज ए भगवती काटे जाए जिन तू। जा जो आज धाई के मारा एकदम कचर की। ललकी घेर ले, घेर ले, जा जिन दे, जा जिन दे, अरे बनवारी भइया, अरे अब तो हम मारा गए भइया, हम नाहकउ के आए तोहरे सबके साथे। बनवारी भइया, बचावा हमका। अरे राम हो, अरे राम हो, आज हम मारा गए मोटकी। ई मोटकी के 2.5 किलो का हाथ हमसे सही न जाए। ए सारे, काव बताई, जल्दी से कूद के भागा, कूद के भागा, नाहीं सारे बचबा ना केहू। हाँ, हम केहू के बचावे उचावे ना पाउब। अरे बनवारी भइया, ई का कहत है? तुहिन तो कहे रहा कि हमका सबका बचावे का, केहू कुछ कइ ना पाए। अरे भइया बचावा, नाहीं आज मार गए। नदी गाड़े वाले उतर जावा कहत है, नाहीं धइ के निपोर देब हम कहत है। ललकी, ले आओ डंडवा जल्दी से, मारी इधर भगवती काटन के। कहो बतावा ले, ये चोट्टा परा है, दिने में डाका परा है, हमार कुल बतावा नेबुआ तूर लेत हैं हम। कहो भइया बतावा, चोर, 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 चोर। ए गोरका, ए ललका, अरे सखी हरन घेर ला, घेर ला, जाए न पावे धन का। आज ये से मारा, ये से मारा, धई, ये जान लगे दोबारा कबहू आवे ना। ए, देखा, ए, बैठा, बैठा, देखा, करिया, करिया, देखा, कपड़ा पहन के बैठा बा। ये तो एकदम चुट्टा लागत बाटे, नदी गाड़ उतरी नहीं आए, कहाँ गई? हम घेरे ही सखी, घेरे ही सखी, तू उधर घेर ला। तीन मिला है, न घेर ला, आ तीन जनी अपने सब ही घेर ला, जाए न पावे भगवती काटेन। अरे कूद के भाग सारो जल्दी से, नहीं आज मार गया सब केहू। जाए पो भगवती काटू, हमसे धक निपोर दे, नहीं मर जाबा। अरे बनवारी भइया पकड़ा गए हैं भइया, तू कूद के भागे तो नहीं आज मारा गए। अरे बनवारी मार जातन, बहुत मार जातन, वो मोटकी मारत बा। आ जाए बाबा भगवती काटू हमसे, धक निपोर दे, मर जाबा। भागा। अरे बचाओ रे सखवा सारे बचाओ। अरे छोड़ दे मोटकी, छोड़ दे, अब नहीं आउब नेबुआ तोड़े, तोरे के मैं कसम खाए जात ही। नाहीं आवत है हमका ये बनवारी लियाए के आएन हा। अरे हमका जिन मारा जाए, नाहीं मारा जा, हमका छोड़ दे जाए भवानी। नेबुआ चढ़ौबा, नेबुआ चढ़ौबा, ला, ला, भगवती काटू, आज धन निपोर दे। अरे यहाँ चोरवन जवन है, रोज रोज चुरावत रहे नेबुआ हमार। तबे तो हम कहे हमार नेबुआ कैसे खतम हो जात बा कुल। मार ललका, मार गोरका, और मारा जा, और मारा जा धन के। छोड़ दे, छोड़ दे, अब हम नेबुआ के चोरी न करबै, कसम से खाए खाते न करबै। ए नेबुआ चोरी गैंग के सरदार हैं, ए बनवारी, ए बनवारी लियाए के आएन हैं, ए यहन चोर। करे सुखुआ सारे काहे हमका फंसावत है रे? तई है सरदार हम न होई, तई सारे लियाए के आए है। और चोरी करबा, और चोरी करबा, भगवती काटू, और चोरी करबा, आज हम निपोर देब, निपोर देब, ई खड़ तोड़ देब तोका, हथवा बड़ा तोड़ देब। ला, ला, भगवती काटू, ला। छोड़ दे हमका, छोड़ दे, कसम खाए कहत हई। वही बनवारी लियाए के आए रहन, अब चोरी न करबै, छोड़ दे जाए भवानी लोगे। मार धन के, मार धन के, आज छोड़ जिन। आज चोर तो पकड़ा गया है, आज ही पकड़ा गया है, आज के मारे ना ये सब कुल जोर हन हग दे हैं। जितना चोरी किया है, कुल एक दिन में निकाल ले भाई। भैया, वीडियो के शेयर करत जाया, सब्सक्राइब करत जाया चैनलवा का, और लाइक करत जाया। ऐसे नहीं मजेदार वीडियो लेके आवत रहबै। नेबुआ चोर पकड़े है, नेबुआ चोर पकड़े है, आज हम निपोर देबै।